एक तो सिलेंडरो खतम होइ गए रहनी भी सवेरे न सवेरे। अब सब रहीन फोन कइ दीन, जना का सिलेंडरो मिल गए, प्रतापगढ़ से हम भराए के लेके आवत ही। हमको का, अब जल्दी सिलेंडर भरा के लेके आए, खाना हम ना बनाउब। अब हम सिलेंडर भरा के लेके आए तो का खाना बने? रोज चूल्हा पे खाना बनाए करत रहनी, धुआं लागत रहनी। ये तो एको दिन के खाबो ना करिए, उतरवाए ले। अब हम ही उतारबो करिए का। चला उतर तो गवा जना कहा, केहू से कुछ नहीं मतलब है। खाना बनाई, हम ही सब करबो करी। एनहु गिर गए, हम उठाउबो नहीं, हमको सिलेंडर ले जाते ही बस हम। उठबू? तहार नींद पूरा होत है। करती हैं। उ गए सिलेंडर भराए के लइ आइले है से, आ उ तनिक साइकिलो ठेलावे ना गे, उ साइकिल लेके गिर परी ही। के अम्मा गिर गए बा? के गिर गया? के गए रहा सिलेंडर भरावे? हमका का पता, हम तो सोवत रहे, हम तो जनबे ना सोवत करे। क्या, चल खाए के बनवाए अब। सिलेंडरवा हम बनाउब ना अम्मा, अभी हमार नींद ना पूरा भवा। हाँ, उ सिलेंडर भराए के लेके आओ, खूब गोसानी हुआ, सब कुछ करबो करब, चलो खाए बनवाए। तो का हो बनाए दी है तो? हाँ, तो तू ओलर के सोवा। इतना गर्मी यहाँ, ले। गर्मी में कैसे बनाई? अब चल के शांति से खाना बना डाला, ठीक है? हम खाना ना बनाब, हमार नींद ना पूरा भवा। अब आई नींद तो है ऐसे पूरा है कि भागे लागे ही घर तो का छोड़ के, समझू? देखा दिया बैठी बैठी कितना नींद लागे, एक बाल्टी पानी लाई और डाल दे, तो बाद अपने आप बहिनी भाग जाए इनकर। उठावा, आ जाए, गैस में लगावा, खाना बनावा। अम्मा चाय लखा दिया कब से। अबे हम जाते सोए, 12 बजे उठबे तो बनौबे। 12 बजे ना, कभी 11 बजे पहले उठा, जल्दी जा, भर के जल्दी जा, लेके आवा। चूल्हा पे हम सुबेरे से मरत रही हूँ, सुबेरे से चूल्हा बनावत ही, थोड़ा बहुत जौन बनाए, सब खाए पी के हियाँ हुआँ चला गए। अब हम पूरा खाना ना बना सकती हैं। आए, आए, देखत आई तो परी यहाँ पटना है। अबे हम बनाउब ना, बता जा देते। सिलेंडर उठावा जा। हमसे उठबे न करे, सिलेंडर वही भराई दे यहाँ। हाँ, बस हम वो इनका, उठा ले। इनका देखबे करा है। उठाओ सिलेंडर, जा लेके। इनसे कौनो काम न होए। का जनी कहाँ के यह दिन मिलिए से, जब देखू तब सोते ही रहे। तो हमेशा जब तब तान के सोवे कही जा। हाँ। देखा मैं खाना बनावत की सोते होई हैं। जा चला देखा मैं खाना बनावत की सोवत रही है, आ कहा तो कहीं हमसे ये होबे नहीं करे। वाह, क्या सीन है। उठबू, उठबू, ए, तड़का बड़ के तार सब जाई गयो, जौन सब्जी उब्जी बनावत, या ऐसने खाना बनावा जात है? हाँ, लई लिया, जाई गयो सब। खाना नहीं, खर्र खर्र करत हिया, खाना बनावे चलिए, तोरे कथा को साउंड नहीं है, गो का गोगई राबू तू। पहले ना आया बता पाऊ, सोई गए तो, अब वही आया बता दे, हम तो कहीं चली देखी करत का बा, हमका नहीं पता रहा कि तू नींद ले दिया है। अब का करी, जर गवा सब तो। फिर से बनावा। यही बरे कहे हमका जिन बना, कहबे हम जाई सोई ली तो कहा दिया। जबरदस्ती जा बनावा। बड़ी सोक्कड़ भैया, फिर से बनावा। अब ना बनाओ, बनाओ, चला बनावा। अब जाती अम्मा को बताई दे, कह दे एक बार सब्जी नाश कर दी। अच्छा। है, अब जेकर जौन खाए को खाए जा। जा बताई दिया, बढ़िया है। हाँ। बनावत रहे जर के का करी हम? जब सोबू तो जरे ना, सोवत के कहे तो सोवे खाती। कहती भी हमार आँख पिरात है, सोवे दिया तो नहीं। जाए के एक बाल्टी पानी ना, हमको पता नहीं, एक बाल्टी पानी लाके डाल दी, नहीं तो वही नींदिया टूट जाता, फिर सब्जियों बन जाता अच्छे से। जा अच्छा, तू कचर कचर ना कराएंगे बैठ के। हे भगवान, बहुत उठस उठे बनावे बरे जरी गवा सब। जा, हम का करे कहा, गैस बंद कर देते।